देख कलुआ, बढ़िया से बान्ह दिहे, छपरा पैसी पानी तनिको अंदर रसाए ना। यक्को बिल छोड़ेउ ना, कुल बिल जौन है कुल ताई दिहो, यक्को बून पानी आवे ना। हाँ हाँ बड़के बप्पा, निश्चिंत रहो, जनते हो हमार काम शिकायत वाला तो रहत नाहीं है। का बताई कल्लू, अब से सोचे रहन कि पक्का मकान बनवाइब और वही मा सोवा जाई, लेकिन का करी कल्लू, आपन सोचा होत नाई है। हम बूझित है बड़के बप्पा, परधनवा तोहरे भय नाई, बहुत जन के आवास खाई गए। और आवसवा तो छोड़ दियो, सब जन के लैटरिंगो खाई गवा। अभी जान लियो कल्लू, आवास और लैटरिंग और पता नहीं कितना रोड प्रधान खाई गए, पता ही नहीं चला। अरे तो नाई जान पायो बप्पा, पिछले हफ्तवा मा गए रहन नौगढ़ जिला अस्पताल, वहीं एक जने प्रधान आए रहे, उनके पेट पिरात रहा, तो उनके ऑपरेशन भवा तो उनके पेटवा में की ईंटा और पाथर निकरा। हाँ तो दोस्त सहिए कहो, भगवान के घर मा दियर है, अंधियर नाई। तो हाँ, हमहू कहन दोस्त कि बहुत सही समय पर ले आयो। अभी तो खाली ईंटा पाथर निकरा है, बदोम लेट करते हो तो खड़ंजो निकरी आवत। थोड़े जल्दी जल्दी हथवा बढ़ाओ यार, नहीं तोरे बड़की अम्मा यहीं कहूँ हुइहैं और अब्बे आई जइहैं तो कहिहैं 5 घंटा लाग गए, तू अबहिन इहो नहीं छवाए पायो। एक बात है बप्पा कि औरत औरत के दर्द ढेर समझ पावत ही, और अगर ऐसन बात है तो हमहू दुई बियाह करबे, एक मिली अगर मारी तो एक मिली बचाई। चुप रहते हो तो बड़ा नीक रहा, हियाँ एक ठू मा फटी जात हो, तू दुई ठू के बात करत हो। मने एक मिली का बेचारी का खवाई पहिनाई नहीं पायो, चली गई बेचारी। अरे तो का करी, वमहा हमार कौन गलती रहा? 2.5-2.5 किलो मेकअप करत रही, और घरे तनी भर जल्दी कहूँ पहुँच जाओ तो कहा कि इतना जल्दी का करे चला आयो, और अगर कहूँ तनी सा देर मा आओ तो कहा कि इतना देर काहे होई गए, कहाँ मरी गए रहो? हफ्ता दिन मा तो 3 दिन बीमारे रहत रही, खाना पानी हम बनाई, कपड़ा लत्ता हम धोई धाई, और बर्तन हम माजी, रिचार्ज हम करी, और बतुआए केहू दूसरे से। पूछी कि केसे बतुआत हो तो कहत रही बुआ हुए, और जात जात एक बात कलुओ कही के चली गई हम्मे। अरे जाए के रहा तो वैसे चली जाती, कलुआ कहे बिना कौन जरूरी रहा? तुम्हारी खामोशी और तुम्हारी उदासी को हम समझ ना सके ये कल्लू। तुम्हारी मम्मी ने बताया कि तुम बेलना से मारे गए थे। बड़के बप्पा, तू हमरे प्रति हमदर्दी जतावत हो कि हमरे जरे पर नून रगड़त हो? देखो, मारब गरियाइब कौनो बड़ी बात नाई रहा, मार गरियाए हमहू सकत रहन, लेकिन हम वसे जीती नाई पौतेन। इहे कुल सोच के हम पीछे हट जात रहन। आई गवा आम, आई गवा आम, आपके इलाके में, आपके इलाके में। मजा ना आए खाने में तो रिपट लगा दो थाने में। आई गवा आम। ई एक बढ़िया सुविधा होई गा है कि घर बैठे सामान लइ ल्यो, कौनो दिक्कत नाई है। खाली दिक्कत है तो खाली पैसा के। अरे जोखई, ई तू बेचत हो रसगुल्ला और कहत हो आम लइ ल्यो, आम लइ ल्यो, ई कौन मजाक हुए यार? ऐसा है बनवारी भैया कि आप ई नाई जानत हो कि अगर हम चिल्लाइब रसगुल्ला लइ लो, रसगुल्ला लइ लो, रसगुल्ला लइ लो, तो मक्खियाँ नहीं आ जाएंगी? वाह रे दोस्त। ऐसन है बड़के बप्पा, तू नाई जान पायो, जब तक बौरहा जिंदा है तब तक यह धरती पर होशियारे खाए बिना नाई मरिहैं। आम तो तोहार बड़ा बढ़िया है, बहुत मीठ आम है। ई ट्रिक लगाए तोहार मच्छियन से तो बच जाई, लेकिन कौवन से नाई बचाई पइबो, काहे से कौवन के निगाह बड़ी तेज होत है। दियह भर तो जार दिहो तोहरे सब हमार। ऐसन है सुनो, दिमाग बहुत है हमरे पास, लेकिन काम नाई करत है। तोहरे सब अभी हम्मे जानत नाई हो। जब हम तोहरे इतना बड़ा रहन ना, तब हम साइकिल उठाएन और चल दिहन पेट्रोल भरावे। साइकिल मा पेट्रोल भरावे? अरे यार, बोतल लइके गए रहन, बिचवे मा भिन्न पाद दियत हो, पूरी बात तो सुनते ही नाई हो। नाई, कलाकार तो तू हइये हो, एक दाई अपने आँखी तोहार कलाकारी हम देखे रहन। नहीं नहीं, क्या देखे तुम, बताओ? तोहरे बूढ़ी अम्मा मुहारे पा बैठी रही और हाथे महियन ठंडा के बोतल लिहे रही और थोरे थोरे देर के मुँह पा लगावे और हटाई लिए, फिर लगावे, फिर हटाई लिए। बस तू वहीं बैठा रहो, उठो दन्न से दौड़ के हाथे में से बोतल छोड़ो और पट्ट से वका पी लिहो। तो कहो कि ठंडा यह मेर पिया जात है। वो तो हम बचपन से ही उतने होशियार हैं। अरे तो ओकरे अगवा सुनो, तब तोहरे बूढ़ी माता जी कहिन कि ठंडा यमहा नाई रहा बच्चा, हम जौन है पान खाए रहन और वही मा थूकत रहन। आज हम जानेन तुहें कि तू केतना बड़ा कमीना हो। ऐसे अगर ना होतेउ ना तो तोहार मेहररुआ तुहें छोड़ के चली ना जात। नाहीं तो हम्मे तू ई बताओ, हमार मेहररुआ अगर हम्मे छोड़ के चली गई ही तो तोहार काहे छाती फाटत है? और ई ना जानो कि हमरे किस्मत में बीबी के प्यार लिखा है और केकरे बीबी से लिखा है, इहे नाहीं जान मिलत है। सबेरे चाय के साथे अगर बासी रोटी चार ठू ना पाइ जाओ तो नागिन डांस करत हो, और बतिया तो तोहार निराला रहते है। ऊ तो तोहार सकलिये बतावत है। तो यही मेर से तो तोहारो सकलिया कौनो चमकटिया से कम नाहीं लागत है। हे, तो कायदे में बात किहो, नहीं फिर जाने रहेउ। नाहीं मने काव जाने रही, काव जाने रही, मने तू काव कइ लेबो? अब जाने रहेउ, अब जाने रहेउ, बहुत होइ गए, गुस्सवई लागत है हमरे। अइसन है ना कि यक्के दाईं उठाई के पटकब, प्राण पखेरू होइ जाई, खतम होइ जाबो यहीं। नाहीं, नाहीं, तू हम्मे पटक के देखाओ। हम यतना केहू के सुनित उनित नाहीं हन, डायरेक्ट हेडशॉट लीत हन एएमडब्ल्यू से, मारित हन कर्र से खोपड़ाई फाट जात है। नाहीं, नाहीं, तू अंगुरिया छुआई के देखो। इहे सोच के तुहें मारित नाहीं है, इहे सोचित हन कि माछी मारि के फांसी का करे लिए जाए। जियो शेर, आज इहे लाग गए हम्मे कि तू हमरही खानदान के हुओ। दहाड़े रहो, देखा जाई, जौन होई कुल निपट लिया जाई। अइसन है, तू अबहीं हम्मे नाई जानत हो। हम रहित हन महादेव घुरहू और नाम है जोखई, और हम बहुत खतरनाक आदमी हन। नाव पता एड्रेस अगर बताए दियो हो तो बहुत बढ़िया काम कियो हो। अगर कुटाई में तनिको शिकायत रही तो घरे चलि के वहूँ कूटब। हई साला, ई तो गलती कइ दिहन, जोश में आए के एड्रेस पता नाव गाँव कुल बताई दिहन। वाह रे कल्लू, सिनवा हमार चौड़ा होइ गए। एक लड़िका अइसन चाही पूरे खानदान मा, जौन मजा फार दिए। यतना हल्के में ना लिहो हम्मे, अगर अंगुरी छुआई देबो तो सर कलम होइ जाई। तुहें हम पटक पटक के मारब, धोबी घतिन जैसे कपड़वे धोत हैं वैसे मारब, और तुहसे कम पाएन तो तोरे बप्पो को मारब। अइसन है कि बाप पा तो जायो ना। काहे? वह खतम होइ गए हैं। वह जहाँ जहाँ गए होइहैं वहाँ पहुँच के हम मारब उन्हें। अरे गलत बोल दिहे कल्लू, वह परलोक सिधार गए हैं, वह कैसे पहुँच के तैं मारि पइबे? कल्लू, हमार मेढ़ी काहे काट्यो? ई बताओ हम्मे कि दुई जने जब आपस में बड़े लोग बात करत हैं तो तुहें बीचे में नाई बोले के चाही, ई पता है कि नाई पता है? अरे यार, अरे यार, पुछबो गुनाह है, काहे मारत हो यार? अरे बाप रे बाप, मार डारिस। अइसन है कि हम खाली देखही मा लागित हन कि भुखमरी के शिकार हन, लेकिन ओतना कमजोर अमजोर हन नाई। अरे छोड़ दे रे, छोड़ दे दहिजरे पुतवा, छोड़ दे। अरे छोड़ दे रे दहिजरे पुतवा, घर मा चवन्नी भुजावे भरे के नाई है। सावन भादो के महीना में यन सुग्गा उपास करत हैं और यन दहिजरे पुतऊ मार झगड़ा करत हैं। और कहूँ थाना पुलिस होई जाई तो चवन्नी भुजावे के नाई है घर मा। मने हम्मे ई बताओ, न हमरे खेत न बारी, और ये सरऊ हमसे आके कहत हैं कि हमार मेढ़िया काहे काट डार्यो। अरे भइया, अरे भइया, पहिले कम से कम पूरी बतिया हमार सुन तो लेतेउ। हम पूछे आए रहन कि हमार मेढ़िया पूरा काट डार्यो, एकर इंग्लिश में काव मतलब होई? हम अपने लड़िकवा का इंग्लिश मीडियम मा नाम लिखाए दिहन, तब से हम्मे उ रोज कुछ न कुछ पूछा करत है कि बप्पा यका इंग्लिश मा काव कहिहैं, तो हम्मे लाग कि पूरे गौंवा मा सबसे ढेर पढ़ा लिखा कलुए है, कलुए बताए पाई। तो हम यह सोच के आए रहन कि कलुआ से पूछ ली, जैसे यह कहन कि हमार मेढ़िया काट डारे, तैसे लाग हम्मे मारे। ऊ उठाए उठाए पटकिस, देहिया हमार पसुर होई गा है। अरे दादा, अरे बाप, ई तो बहुत भारी गलती होई गए। चलो भाग लियो, हियाँ से खसक लियो कल्लू। कहाँ गयो, कहाँ गयो दहिजरे पुतऊ कालियो, कहाँ गयो तू? आओ, आज घरे ना आइबो, घरे आओ तब तोहार हम कसर निकाली थन कालियो, आओ तू आज। ई दहिजरे पूत कलिया जौन है पेलई काका के लइटिया के बोर्डवा पर हीरोइन के फोटो छापि आवा और पेलई काका के ओठवई जरी गए। अच्छा, हम तो समझ गएन भइया लोग, और केउ समझे चाहे ना।